गोलू यार, पट्टीदरवा सारे के आम बहुत फरा है यार। अब की मम्मी कल कहत रहिन कि का कहिया था, खटाई बनवाई का है बेटो, चली सारे तोड़ लेवा जाए, केउ है नाहीं। क्यों ना ये सारे दोपहरी में सोवत है। चली? चला सारे का तोड़ लेवा। अरे कौन है रे? ए, देखा, ए। रुक, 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 रुक। सारे आम एका तोहरे सब बिना रखे ही, आम तोहरे सब बिना रखे ही एका। एका बतावा, तोहार बाप एको पेड़ लगाए है? जवन एक पेड़ लगाए रहा, सारा गजेड़ी चरसी है, बेच के दारू पी ले गया। बतावा सारे पट्टीदार के काका, सारे आम झार लेता है यार। अबे बेटवा, आम वही कम होत जात बा। बतावा सारे। ये देखा यार, निचवा निचवा ये सब देखा था, नीचे नीचे पूरा आम ही फरा रहा है एमें, लेकिन आज देखा था, एको ना आया है। काका, सारे बहुत सही मिला है। तोका सारे दुपहरिया में भेज रहे, जे देख आम रखाई ले। यार नहीं काका, क्यों नहीं आए? या सारे चोर के देख लिया, तो सारे के सारे बहुत सारे, सारे, सारे हम, सारे होशियार होत हैं। तो सारे खटाई छोल के डावत हैं। बतावा। हैं? हम लोग सारे यहाँ पर सारे खटाई खाता है। बतावा, लान ना लड़कियाँ हमारे से लखत हुई हैं, ऐ सारे सब झाल लेता हैं। बतावा सारे के। काका, इनके सारे पड़ जाए। कचरा सारे कायदे से। मारेंगे, और बे, और बे, और बे। सारे आज के बाद ये सारे दिखाई नहीं पड़ता है, लाल है। कौन है ये? कहाँ से आते हैं ये?